चली आज कहूँ टाइम बिताई भैया लोग, नाहीं तो मोटकी आए के दिमाग खराब कइ दिए, कहे कि हमें साड़ी चाहिए, अंगूठी चाहिए, हार चाहिए। ई मोटकी करवा चौथ के उपवास का रखत है, पूरा परेशान कइ दियत है, हमार दिवाला निकाल दियत है। इतना ज्यादा खर्चा करवावत है कि का बताई। अच्छा बिजनेस चालू किए हमें लूटे के। गुलाले के पापा, ए गुलाले के पापा, कहाँ हयो? तू हियाँ बैठा है, हम तुम्हें सब जगह हेर आएन। देख लियो भैया लोग, कैसे रसमलाई टपकत है। अरे मोटकी, का बात है, आज बहुत प्यार से बोलत हयू? अरे गुलाले के पापा, तुहू बिना मतलब के बात करत हो का? हम रोज डंडा लिए रही थन का? रोजे तो प्यार से बात करी थन। ए मोटका, इतना प्यार से नाही बात करत हयू, आज बहुत प्यार बरसाए हयू, का बात है? गुलाले के पापा, हम कही थन आज करवा चौथ है। अच्छा, आज करवा चौथ है, तब तो तू भूखी होबू। हाँ गुलाले के पापा, हम भूखी हैं, पानी तक नाहीं पिए के बा एको घूंट। तोहरे लंबी उम्र के लिए हम हर साल भूखी रही थे, तोहरो तो कुछ फर्ज बनत है कि हमरे लिए कुछ करो। मोटकी, ई बताओ, तोहरे भूखी रहे हमार लंबी उम्र कैसे हुई जाई? तोहार लंबी उम्र वैसो दिन बे दिन होत है। बताओ, उम्र है 40 के, लागत है 60 के, तो तोहार उमरिया बढ़त नाहीं बा? मोटकी, हम बुढ़ाए नाही गए हैं, जोन हमें बूढ़ समझ लिए है। अबहीं तो हम अच्छा खासा जवान देखात हैं, हमरे आगे तो आजकल के लड़के फेल हैं। हाँ गुलाले के पापा, तू सहिए कहत है, अबहीं तो तू जवान है। हाँ मोटका, हम तोहार कुल जानित हन, अबहीं तो तू हमसे मीठ मीठ बोलबे करबू। का चाही, ई बताओ। ललका के मर्द बम्बई से ललका के लिए खूब सुंदर 5000 के बनारसी साड़ी लाए है, खूब सुंदर लागत है, एकदम चमचमात है, देख के हम चौंक गएन। वे साड़ी लाए हैं तो ओमा हम काव करी? लाए होइहैं, वे तो बम्बई कमात है। देखो गुलाले के पापा, साल भर में एक बार आवत है करवा चौथ। हम आज भूखी रहब, ना कुछ खाए के रहे, ना कुछ पिए के रहे, ऊपर से घर के कुल काम करे के रहे, लड़को बच्चा देखे के रहे, सब कुछ करे के रहे, तो तोहरा तो कुछ फर्ज बनत है कि कुछ अपने मेहरारू के लिए करो। घर के काम तो तोहार रोज के है मोटका, एमा कौन बड़ी बात है? हम कुछ नहीं जानत हन गुलाले के पापा, हमें एक बढ़िया दमदार बनारसी साड़ी चाही और एक ठो खूब सुंदर के झुमका चाही। अरे मोटकी, तू बनारसी साड़ी का करबू, झुमका का करबू? केहू के देखा देखी नाही करे के चाही, केहू के देख के आपन जीव नाही जराए के चाही। हम केहू के नकल नाही करत हन गुलाले के पापा, हमार पहिले से मन रहा कि हम करवा चौथ पर अबकी बनारसी साड़ी और झुमका पहिनब। ई बात हम ललका का कहि दिहन, तो वे पहिले न मंगवाए लिहन, ओमा हम काव करी? अब मोटका का करबू, ललका तो पहिलेन पाई गईन बनारसी साड़ी। का भे गुलाले के पापा, जो वे पहिले पाई गईन? तू एक काम करो, उनसे नीक और महंग साड़ी, खूब सुंदर के दमदार और सबसे हट के साड़ी हमरे लिए ले आओ। ये साड़ी केहू के पास ना हुए। ए मोटका, हमें काहे बर्बाद करे पे तुली है? इतना महंग साड़ी पहिनबू तू? हे गुलाले के पापा, हम तुम्हें कहाँ रोज रोज कही थन कि हमें साड़ी लाए दियो, हमें गहना गुड़िया लाए दियो। साल में एक बार हम कही थन, वो करवा चौथ के दिन, एमा नई साड़ी कोर साड़ी पहिना जात है, एक नाते कही थन कि ले आओ। हमें कौनो शौक नहीं पड़ा बाय साड़ी के ढेर लगावे का, दुकान लगावे का अपने घर में। अरे मोटका, तू रिसियाई गयू? हम रिसियाइत नाही हन, हम काहे रिसियाब? ए मोटका, तू रिसियाओ ना, अब्बे हम जात हन, खूब सुंदर के दमदार के खूब नीक के साड़ी लाइत हन। यह साड़ी लाओ कि पूरे मोहल्ला में वह साड़ी केहू के पास ना होए। ए गुलाले के पापा, सही कहत हयो? ए मोटका, हम सही में जात हन खूब सुंदर के साड़ी लावे के लिए, तू चिंता ना करो। गुलाले के पापा, जब जाते हो तो खूब फल मिठाई कुल ले आयो, जोने हम आज जब पानी पी लेब तो रात में कुल खाए लेब, हमरे खूब तेज से भूख लाग है। मोटका, ई बताओ, पूरे दिनक संती एक्के दाईं खाए लेबे है का? का बात करत है गुलाले के पापा? हम तोहरे लंबी उम्र के लिए भूखी हन, तुम्हें खुदे कुल खाए पिए वाला सामान ले आवे के चाही बिना कहे, लेकिन तू है कि कहे पर नहीं सुनते हो। मोटका, हम तो मजाक करत रहन, तू रिसियाए ना जाओ। हम रिसियाइत नाही हन, जात हो तो एक ठो चलनियो ले आयो, वही में हम तुम्हें देखब। हाँ, जाइत हन मोटका, जोन जोन तू कहत है सब चीज ले आइत हन। अब तो तू खुश हयू? हाँ, तो जल्दी जाओ, का बैठा है हियाँ? मोटकी, जाइत हन अब्बे, परेशान ना हो। भैया लोग, आज ई मोटकी हमार भट्ठा बैठाई के माने, जब तक हमें कंगाल ना कई दिए, तब तक एकरे रहाइश नाई हुई। आज तो मजा आएगे, हमार बनारसी साड़ी आवत है सबसे सुंदर। चली तब तक और कुछ तैयारी कइ ली। मोटकी, ए मोटकी, कहाँ चली गयू? का हुए गुलाले के पापा, तू आवे में रात कइ दिहो और तोरे हाथ में कुछ देखातो ना बाय। मोटकी, कुल सामानवा हम भितरवा धई दिए हैं, जा देख लियो। ठीक है, अब्बे देख लियब। और एक बात बताए दी थन अंगनू के पापा, कहूँ जायो ना, हम जाई थन पूजा के तैयारी करे। हम कहाँ घूमे उमे जाई थन, घर ही तो रही थन हमेशा। चंद्रमा निकल आए बे अंगनू के पापा, अपना बहरवा निकलो, हम तैयार होके बहरवा आई थन। मोटकी, आज तो तू खूब सुंदर लागत हयू। कुछ कहा ना, हमें जल्दी से पूजा कइ लिए दियो, हमरे रहाइस नाई होत बा, हमरे बहुत तेज भूख लाग है। मोटकी, जब तोहरे भूख बर्दाश्त नाहीं होत तो काहे भूखी रहत हयू? हमें जल्दी से पूजा पाठ कइ लिए दियो, तू थोड़ी देर चुप रहो। माता रानी, हमरे पति पर कोनो आँच ना आवे दिहु, उनके उम्र लंबी कइ दिहु, हमरो उम्र हमरे पति का लाग जाए और कोनो भी परेशानी छुई के ना निकले। माता रानी, आपन कृपा बरसाए रही हमरे गुलाले के पापा के ऊपर। मोटकी, अबहीं तो तू रिसियान रहिउ कि हमरे खूब तेज से भूख लाग बाय, अब हमहिन का देखत हयू? तुहिन तो हमार असली चांद हो, हमार पति परमेश्वर हो, तुहका देख लिहन तो जानो चंद्रमा का देख लिहन। सब कोई मांगे अपनी मुरादे, मैं तो मांगू साजन हो, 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 हो। मेरे गुलाले के पापा को तुम रखना हमेशा सलामत। ओ माता रानी, जब से बनारसी साड़ी लाए हैं गुलाले के पापा, तब से मैं खुश हूँ बहुत। जय हो माता रानी, होइ गए हमार पूजा पाठ। गुलाले के पापा, हमें जल्दी से पानी पियाओ, जौने हम कुछ खाई पी। मोटका, तनी सब्र करो। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।